के चार बात सुनौली। सासू माँ हमार बड़ी डाइन, हमही के चार बात सुनौली। पता नाहीं का होत बाटे हमरे मोबाइलिया के, ई का होत है, हैंग वैंग तब नाहीं होत है दादा। हाँ, चालू करी था कुछ और, चालू होइ जात है कुछ और। ई बड़की मोबाइलियन का टिटिम्मा अजीब रहत है बहिनी लोग, एकदम अजीब रहत है। हमरे बूढ़ पुरनिया का जानी कैसे चलाई जात है। समधन, ओ समधन, कहाँ है यू? हाँ? यह बाटन गुड़िया के अम्मा, यह बाटन। जा भला भाई, तुहू खियरत रहि गयन, तुहू नाहीं भेटानी, यही के नाते मोबाइलिया चलावे लागन। आई हमार मोबाइल हुआ कि मोबाइला? चले के नौवे न लियत बाटे, लगाई थे कुछ और, चलाई लागत है कुछ और। ए हमरे समधन, तुहे नाहीं पता ददई, नाहीं पता? ए समधन, मालूम तो नाहीं है, लेकिन अगर तू बताई देबू तो हमहू के मालूम चली जाई। कवन राज के बात बाटे जवन तू एतना अचंभित बाटी? अरे जानत नाहीं हौ, जौन मोटका बहिनी के बूढ़ा है, सुधारी गई, सुधारी। अरे हमार दादा, हमें तो अपने आँखी पे भरोसा नाहीं होत है। वन्हा ये हम यारी कई दिया खे का, अरे बाप रे बाप, खाना बनाई है, तीनों पतोहियन खाती, मतलब कि घर भरे खाती में खाना बनाई है। आ हमें बिल्कुल भरोसा नाहीं होत है, हमें लागत है कौनो न कौनो चाल जरूर चलत होई। अब तू ही बताई दे समधन, जवन मेहरारू 50 लाख रुपया देख लीस, ओकर लालच जागी गए ओकरे अंदर, आ पैसा लइके भागी गई, उ भला पतोह का बेटवा के हित कैसे होई सकत है? आय? के होय हो? के होय बुराई करत है हमार? देखा तोहरा दुनो जनी, ज्यादा ना तीस मारखा बने का कोशिश ना करौ। ई घर हमार हुए, दुआर हमार हुए, लड़के बच्चे हमार हुए, पतोह हमार हुए। त तोहरे लोग ढेर दीदा बजावे का कोशिश ना कीहा। ऐरू गैरू नत्थू खैरू, न चीन्ह न पहिचान। आही दीदा बजावे हमरे घर मा, लागत है गवैबे बाटी आपन जान। वाह, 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 का शायरी बाटे हो मोटका के बूढ़ा। ए, सबसे पहली नंबर तू सुना हो, गुड़िया के अम्मा का कई 50 लाख रुपया। हाँ, वो समय हमार मतिया भ्रष्ट होई गए रहा, भ्रष्ट। त हम तोहार पैसा लइके भागी गए रहन, लेकिन तोहार पैसा अब हमरे लगे नाहीं बाटे। हाँ, मानित हम चोरी का झूठा है, झूठे नाटक किए रहन कि चोराई लीस पैसवा, लेकिन हमें केउ किडनैप कइ लिहे रहा, हमार पैसवा छुआ ली, छुआ। त दोबारा हमरे ऊपर चोरी का इल्जाम ना लगाया। अब कही त बाटे, खाना बनाए हम तोहरा लोगन खाती, चल के डार डार लियो, जानियो। आ एक बात कान खोल के सुन लियो, 4 दिन, खाली 4 दिन के मौका दिया बाटेन। बोरिया बिस्तर बान्हा, निकर निकर लियो अपने घरे, नहीं जानत नाहीं बाटियो। का बनवारी के अम्मा का? हाँ बनवारी के अम्मा, मोटकी पतोहिया तो नाहीं हमन का बगिया दते ही। अरे मोटकी पतोहिया नाहीं बगिया दत ही तो हम नाहीं बगिया दत। तोहरे लोग क्या हुआ? न हमार रिश्तेदार हुआ, न लगा सगा हुआ, तो तोहरे लोग आए आए ही बैठा रहबा, हाँ? डेरा डार लिहे है वही दुई के दुनो जनी। कही त बाटे 4 दिन, 4 दिन के अंदर अगर तोहरे लोग अपने ही हमें न तैयार भई घर से जाए खरती, तो इहे गंगाराम के बिटिया मोटका के सास तोहरे लोगन के धक्का मारी के निकरिहा अपने घरा से, धक्का मारी के। आ तो गुड़िया के अम्मा, ढेर अमीरे का यहाँ रुआब ना झारियो। आज से मोटकी पतोहिया, ललकी पतोहिया, दखिनाही पूरा घर भर हम सम्हारब, हम सबसे प्यार मोहब्बत करब। और बाइली मनई के हमरे घर मा जगह नाई बाटे। हाँ, मानित है मोटकी पतोहिया दयालु बाटी, त तोहरे लोगन के राखे ही घरा में, लेकिन आज से घर के जिम्मेदारी हम उठाइत है। हम खाना बनावे से लइके घारी गोबर, रिश्तेदार रिश्तेदार सबके जिम्मेदारी हम लेबै, सबके। आज से हमार पतोहिया हुइहैं रानी, हमार बिटिया करिहैं काम, आ हमहू करब अपने पतोहियन के सेवा और पानी। अब मुँह ना ताकाओ, चल चल के डारे डारे लियो, बना के रखा बाटेन खनवा, चलाओ। कहाँ समधन देखियो, गजब के बूढ़ी है हो। हाँ बहिनी, देखेन तो एकदम अन्हेरिया जोते रहत है। मने देखत है जैसे बइलावत ही हमनी के, जैसे हमरे कौनो कुकुर हुई। बूढ़ा टूढ़ा, तोहरे चंगुल में अबकी हम फंसे वाला नाई है यार। जान गए हैं तोहरे राज, जान गए हैं। तू खाली देखावे खरती मारियो है ना चंपा बसंती के देखावे खरती हम्मे। अब बूढ़ऊ टूढ़ऊ, तोहरे एक बात पे जब भरोसा किहन, यकीन किहन, त हमहू मुनि राम नाई। सैया, ए हमरे सैया, कहाँ है हो? सैया, बिलगात नाई बाटे। हाँ, शैताने के नानी, अब हमरे लगा मस्का लगावे बाटियो, सैया सैया कहि के हमें बहकावे बाटियो। तोहरे चंगुल में जब फंसी गए न, फंसी ना, तो हमहू मुनि राम नाई। हेलो हमारे सैया, हेलो खाई लियो खनवा, खनवा खाई लियो, देखा हरदी वाला दूध लइके आ बाटेन, पी लियो, पी। इही देखता, देखे ही। का होइगा हमारे सैया, चूटी ऊटी तो नाई चढ़िगा बाटे तोहरे मथवा पे? काटत है का? नाही, नाही, ई हमरे मथवा पे देख, ई मुड़वा पे हमरे बेवकूफ लिखा बाटे, नासमझ लिखा बाटे, बेअक्किल लिखा बाटे, ना देख, देख तउ। मजाकिया, फनी, बहुत तू फनी बाट्या। गंगा राम के बिटिया, तू हमें उल्लू बनावे आ हयू, हाँ? मथवा पे हमरे उल्लू लिखा बाटे, हाँ? कि पागल लिखा बाटे, हमें पागल बनावे आ बाटियो, हाँ? कल्हिया जौन बतुआत रहियो ना अपने बिटियवन से, कुल सुने रहेन, कुल। बहिर तुहई लागी था, बहिर, आय? अरे तू एकर बात करत हया, हम तो बिटियवन का फुसलावे बहकावे खातिर ऐसे बतुआने रहेन। तुहू हयो भला भाई, वतने बाती पर ती चिढ़ी गया चिढ़। नाही, नाही, अब तोहरे हम चंगुल मा नाही आवे वाला बाटेन। तुहई का लागत है, चार ठो पूड़ी ले अइबू, तरकारी ले अइबू, आ हरदी वाला दूध ले अइबू, तो तोहरे हम चंगुल मा फंसी जाबे, फंसी। वसे ढेर ढेर हमार पतोहिया रोज हमें खवावत पियावत है, जानियो। सैया हमार बाटे बड़ा दिलदार, माफ कई दा तू हमरा के यार। फिर ना होई ऐसन कबो हमरा से गलती, ई कुल भइल बाटे हो हमरे बिटियन के चलती। माफ कई दा सैया हमारे, आगे होई ना कौनो गलती। हम कैसे मान ली कि तुसे गलती नाई होई, कैसे? हे बाबूजी, मान लियो, मान लियो, अब की बूढ़ा के बतिया मान लियो। काहे कि धुआं आँखिया में लागत रहा, तबो खनवा बनावत रही, फूक, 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 फूक। अरे, इनके मेहनत लाग बाटे खनवा बनावे में, त फल त चाही ना मीठा मीठा। दे दे एक मौका, दे दे बाबूजी, हमरे कहित बाट। हाँ बाबूजी, हमहू कहित बाटे, दे दे एक ठो मौका, दे दे बूढ़ा के। अगर अबकी कौनो गलती करिहैं ना, त फिर ना दिहा बाबूजी। का होत बाटे? तोहार अम्मा पता नहीं बौरान है कि सुधरि गए हैं। हाँ, अरे हमन करती खाना बनाई है। अब तुसे हम बताई का, तोहार अम्मा कवन चाल चले कोशिश करत है। देखा सलोनी के पापा, हमें पता बाटे, आ तुहू पता बाटे तोहार अम्मा कैसे रही। अब बस सुधरि जइहैं ना, तो हमन के लिए बहुत बड़ी बात होइ जाई, जाने। अरे राय दे राय, हमरे माई दादा पे जायव ना, हमार माई दादा नीक है नीक। ई नाई हम कही था कि तोहार माई दादा नीक नाई है, तोहार बाबूजी तो हीरा हुए हीरा। बस यह तोहार अम्मा माटी के काम करत रही, लेकिन अब इनहू सोना बनत ही सोना। ठीक बाटे, रखा फोन, बड़ा तोहरे चिड़ चिड़ लग जात है माई दादा के बतिया सुनी के। मने इनके माई दादा के हम बुराई कान कब किए हैं, सच्चाई बताए हैं, सच्चाई। का प्रूफ बाटे तोरे लगा, आ का गारंटी बाटे तोरे लगा कि आगे से चल के कांड नाई करबे? का बताई दे। ए हमारे सैया, जतना हमरे लगे रुपया बाटे, कुल हम तुहे दई देबे। हाँ, जवन जवन कहबे तवन तवन हम करबे। खाली 10 दिन, 10 दिन हमें सुधरे का मौका दियब। अपने घर वालन के हम एतने कायदे से रखब, एतने कायदे से रखब कि सब फायदे में रहिहैं। हो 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 हो, बतिया त यस करत है, जैसे ही लागत है कि एतना समझदार होइगा बाटी नगिनिया। नगिनिया कहो, चाहे अजगर कहो, चाहे मगरमच्छ कहो, लेकिन जवन कहे बाटन तवन सच बाटे, सच। कहा बहिनी लोग, ई सही में सुधरि गया है। नहीं तो पहिले नगिनिया कहि देत रहेन, त ई हम्मे कहत रही नगऊ, नगऊ अजगरऊ, लेकिन अब की कुछ नाई कहिस, अब की हंसी का टार दिहिस बतिया बहिनी, टार दिही। का कहत है आप सब, एक मौका दे दी बुढ़िया के, कमेंट बॉक्स में बतायाओ। हे हमरिया सैया, बनवारी का बाप, हे हमरिया बनवारी का बाऊ, हलिया खाओ दादा, भूख नाई तोहरे लाग है भला भाई। गरमाई खनवा काढ़ी के तुहे खट्टी लाए हैं याने, अबहिन पतोहियन के नाई खवाएन अपने। अब पतोहियन के एक एक थरिया पूरी तरकारी खवाई थे, एक एक गिलास हरदी के दूध पियाई थे। अरे हमार पतोहा हुए, हमार पतोहा, त सुख से रहिहैं हमेशा। लाओ, खनवा तो हम खाई लेबे, लेकिन तोका हम मौका वौका नाई देबे। बस तोका देखब अच्छा करत है कि बेकार, ओके बाद हम तोका मौका देब। ठीक बाटे हमारे सैया, खाई तब लियो खनवा खा। लेकिन हम तोरा पे यकीन कैसे करी? अगर ई खनवा में जहर वहर मिला के लाए होस, खवाई दे, हम टें होई जाई टें, तो कैसे काम बनी? तुहे हमरे तनिका भरोसा नाई बाटे हमार सैया। हे बाबूजी, ऐसा ना करव, खाई लिया बाबूजी, खाई लिया। हाँ बाबूजी, खाई लिया, कौनो उ नाई बाटे खनवा में प्रॉब्लम वराबलम। रहई दे पतोहिया, रहई दे, सफाई दिया के जरूरत नाई बाटे। यन्हे जो हमरे ऊपर भरोसा नाई बाटे, त कवन फायदा बाटे सफाई दिया, कवन फायदा बाटे? रहई दे, रहई। अब गंगाराम घतन नौटंकी बाज ना बन, नौटंकी बजावा। लाओ खाई ली तो बाटे, जहर होई तो टें तो होई जाब कम से कम टें, तोसे छुट्टी तो मिली जाई। आग लगाई जाए, तुहे खातिर केतना कई देबई ना, केतना हम सुधरे के कोशिश कई लेबई ना, लेकिन तू जान बूझ के हमें सुधरे ना देबा। आग लगाए, खाओ चाहे ना खाओ, जाइत बाटे हमहू भूखे पियासे सूतब। अच्छा ठीक बाटे, ठीक हमारे नानी, लावा खाई, लावा। सही में? हला खाओ हमारे बुढ़ऊ, खाओ। आ लिया तरकारी पूरी के मजा। हाँ, चाहे मिले बाद में हमें ढेर ढेर सजा।